केकरे खातिर करत हो तू? हाँ, एक जने हाल खबर लेते नहीं है, एक जने आया है 2 दिन से तो यारी दोस्ती में टहरत रहे, खूब हाल चाल लिहिन, खूब फटफटिया से टहरे है। अब आज तैयार हुआ था, तैयार होके निकरे वाले हैं, अब वो हियाँ से लापता हो जाई। अकेले बाझे मरो तू। का होइगा? अकेले बाझे मरो। हमसे का मतलब है दादा? अम्मा, जाइत है, पाए लागी। बना रहो बच्चा, बना रहो, बना रहो, जाओ, जाओ, खूब जुड़वायो बच्चा। ए, सुनथव, रोक्यो ना, जात हैं। पप्पा, पाए लागी। भैया जियो, भैया जियो, काहे? जाइत है। जात हूँ। जात है, देख लियो, भोगबो तू। शुरू से तुसे कहा कि बोलो, नाई मुँह खुला तोहार, लड़िका है, लड़िका है, अब देख लियो। का रोकी हम? का रोकी बताओ? तोरे जाती हमरो गति होई, तोरे जाती हमरो गति होई दादा, हमहू कौनो लायक न रह जाब। या बनावे लागी तू मुँह, मुँह बनाऊ खाली बैठ के। हाँ। काहे नहीं बोलत हो तू? कोई चला समय टोके के ना चाही। हाँ, पता नहीं कहाँ जात है, कौने काम से जात है, हम टोक जाई, काम चौपट कराई जाई। अरे बुढ़ौती में लाठी पाइबो। हाँ, 2-4 साल बचा है और लाठी पावे से। बिना लाठी खाए तू कहाँ मनई धारन नहीं हो दादा, अपने साथे साथे हमहू कुटोई हो। नहीं, हम ही सबका खराब किहे ना, जतना बिगाड़ा है घर मा सब हम ही तो बनावा के, तू बनाई है, क्यों? एक जन से उम्मीद रही, सोचा रहा कि ये कुछ कौनो लायक होइ जइहैं। दादा, ये कौने शहर रहत है, कुछ पता नहीं चला आज तक। हाँ, ये आवत है कहूँ महीना भर हुआँ कलकत्ता, कहूँ महीना भर ये गुजरात, कहूँ बम्बई, कहूँ दिल्ली। आज तक दसों रुपये भेंट नहीं कराइस। अब ना तू पूछे कि ओ भैया, का कमात धमात हो? पूछे के चाहिए बाप हो। ऐसा नहीं बोले कि जौन मेर के जेका पढ़ाई लिखाई के होते तौन मेर पढ़ी लिख लिए, नौकरी चाकरी जेका जौन हिसाब से करे के होते तौन कइ लिए, यही लिए नहीं बोलेन। हाँ? हाँ। हाँ? तू तो घरे बैठी हुआ रोटी पोयू। हम ना बोली। गोहूँ चाउर, चौका बर्तन, एके सिवाय कुछ और किहू तू, तब काहे मुँह बनावत हू? ना बोलब, ना बोलब, ना बोलब, मुँह सी लिया, ना बोलब, ना बोलब दादा। कोई कुछु करे चाहे ना करे, हमरा लायक जौन है तौन हम करबे। हाँ, बड़कऊ के बियाह गवन कइ दिहन, कोई कुछु नाहीं करता हमरे खातिर, तो हम निकरि नाहीं गए। हमार तू मुँह हमेशा पकड़्यो, शुरू से पकड़्यो। और छोटकऊ, छोटकऊ एक्कौ रुपया नाहीं दिया था। जब मैं परदेस से आया, हम कहा, "भैया, कुछ दे हो खर्चा पानी?" वो मुँह सी लिया था। अरे, बड़ा बड़ा बहाना। हम आज तक नाहीं माखेन कि भैया हो, तू एक्कौ रुपया काहे नाहीं दिया था। और जे अब्बा ये बैगवा लइके गया है, ते के बियाह ठाने हन। हाँ, इनके बियाह तय किहन है हम। दादा, बियाह तय किहन है, इनसे एक्को मतलब नाहीं है, बप्पा कहाँ से हमार बियाह करवाओ। और उनसे दुइ जन से जो कही थे, तो वो दुइ जने कौनो हाँ नाहीं नाहीं करता। हम जवाब दे दिया, हम बियाहवा के जवाब दे दिया, तू मुँह बनावे के बैठ के, हम बियाहवा के दिया जवाब। तनी भर तू नाहीं रोके, वैसे निकरि गए, ऐसे चला गए, पता नहीं परदेस गए, जो कहूँ गए बेटा ही कर। तू नहीं पूछ सकत रहे, तोरा मुँह नाहीं दिया है भगवान, तू ही पूछ लेतू। गए, अब हम पोए पोए खवाई तू का, हमहू कुछ ना करब। ये, जाओ तू, जाओ। ओ प्रेमचंद भाई। हाँ भाई। अरे आओ हो। हाँ। आओ, तू का बहुत दिन होइगा देखा नहीं। बैठो। अरे भौकाली भाई, आम तो फरा है। आम फरा है, आम भाई देख के आए है का? हाँ, तो ई चटनी मंगवाओ, सतुआ खाए। सतुआ खाए के मन है? हाँ। अच्छा, सतुआ खाओ, सतुआ खाए के मन ही थोड़ा कियान, लेकिन कौनो जरूरी है कि तू दादा चटनी के बिना सतुआ नहीं खाता हो? हाँ, हाँ। तो तू ही हमार अमवा देख के आयो है? हाँ, हाँ। अच्छा भाई, बहुत तंग होइ गया। जा देखो ते चटनी खाए कोई कहत है, कोई अमझोरा खाए कहत है, कोई पना बनवावे कहत है। दादा रे दादा, का पेड़ कटवा गिरवाई देई का? अरे पेड़ काहे कटा देबो? हाँ? पेड़ काहे कटा देबो? अमवा दियो। अमवा प्रेमचंद भाई देखो, असा है तू बड़ा चढ़ा भाई आओ। और सुनो, असा है, ई आम हम ठेलुआ खत्ती नाहीं लगवान है। हाँ, के चाहे जे आवे और मांगे तेका दे देई। एका जान लियो। और बताओ हाल चाल? हाँ, ठीक है। ठीक हो? हाँ। हाँ, खेते काम सब निपटाए हो? हाँ। सुना, जोंधरी बड़ी कर्रा बोयो है। हाँ, जोंधरी लाग ही। तो एक्को बाली नाहीं लेके चले आओ कि चलो, चलो, एक ठो भुट्टा लिया जाए, हो रहा है, एक ठो लड़के चबाए ले आए। अरे, तैयार होवे दियो। तैयार होए दे? और का? खवैया? हाँ, बिल्कुल। चबवैया? हाँ। चलो, ठीक है, तुका दे देबे, लेकिन एक काम करो, कोई लड़के आवे जो तो तुरवाई तोरे संझक भेजवाई। ठीक है। हाँ? ठीक है। संझक भेजवाई। हाँ। कोई का कुछ हम मांगे दिन नहीं चाहिए अब। एका जान लो प्रेमचंद भाई, तुका नहीं नहीं किए ना है। हाँ। तुझे कुल लगाव ज्यादा है। दादा, ये मंगनी खुरपा कुदार लेके जात है, अगर भुलाए जाओ लावे का तो ओका हजम कर लिया था मनई। गलत कही तो कहे हो? हाँ। हाँ? बड़ा जाबित कुकुर पाले हो द्वारे तू अपने। हाँ भैया। हाँ? हाँ। काल तोरे द्वारे की तरफ गए ना, हम कहा हुआ दौरिस, कहो काटिस नहीं। समझ के जौन है, कुकुर बिलार पाले के चाहिए। आम तू कहाँ पठवाई? ठीक है। हाँ, संझक पठवाई आम। और बताओ। और बढ़िया है, आपन बताओ। ठीक है। सबसे ज्यादा डर लाग रहा थी चैतराम पूत के, कहूँ देखे हो है? नहीं, हम नहीं देखा। हाँ? हाँ, हाँ। अच्छा, बगिया में पौड़े रखावा करी थे कि कहूँ आए ना पड़े दादा। ऊ जौने दिन बाहर निगाह डारिस, वही दिन आम खत्म कर देई। अब का बहुत डराई थे। ठीक है, जाओ बड़का भाई, हम संझा का आम पठवाई। ठीक है। हाँ, आ जाओ, पा लगी। आ जाओ। अरे दादा, ओहो, वाह, मजा आइगा। वाह, वाह। अरे, ए, चैतराम पूत। बहुत आम लागे, वाह। पेड़वा पर हमने चढ़ाता हो तू। आय, रुके रहा तू, रुके रहा। कब है दादा? आ, चैतराम पूत। अरे दादा, ये देखो, ये। तार बाप चैतराम लगाए गया है अमवा। ये का करो, फर्जी बात बोलो ना, एक बात जान लो, हाँ। फर्जी बात बोलो ना। का सोच के आए हो तू दादा? का सोच के आए हो? ए, सुनो, बाहर डंडा मारब है। अड़ोस पड़ोस में गोड़ मांगत घूमी हो तू। हाँ, बिना गोड़े खोजी हो। डंडा उंडा ना दिखाओ दादा, डरवावे कोशिश करे हो ना। एक बात बताओ, आज तक झिनकन का कोई मार पाइसी, तो तू हमका मरी हो? ये तोरा खातिर लाग रे? हाँ? तोरा खातिर रखाई था हम। दादा, हम सोइत ना है दोपहरिया में, जब मनई आराम करता है, हम निगाहे धरे हन। गाँव में अगर कोई सबसे साथी रहे तो तू ही न हो। अगर चाहत हो कि तोहार बिरवा रहा है और बिरवा में आम सलामत रहा है तो नीक नीक बात करियो। नीक नीक बात करियो। हम बिना तूरे मन पे ना चाहे जौन करो। अरे बाप रे बाप, नहीं तू हटे हो, ना खसकी हो, ना खसकी हो, तू अंदाजा था तू। तू हमो अंदाजा था दादा। एक बात जान लो दादा, आँख नहीं दिखाओ, एक बात जान लो, हाँ, डराओ तो कोई नहीं है। हाँ, हमका डरवावे कोशिश ना करो, हाँ। ओ, ओ, ना मांगी है तू, हाँ? ना मानी है तू? या देखो। आओ मारो, आओ मार के दिखाओ, आओ, आओ, आओ तो। रुका रहा तू, रुका तो, रुक, चैतराम पूत के रे। आओ, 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 आओ।